एकदम चकाचक लागत है, बिल्कुल तैयार बैठे। अब तो गन्ना हो जाई 200 रुपया कुंटल। धान के बोरा तो सब रखी गवा है, अबे गन्ना उन्ना छूल जा तो सही रहा। ए बुलेटवा, बुलेटवा, ई का भैया? दुनिया भर घर में घुसर घुसर पता नहीं का करते। घर में भी का करते बहू? का बा भैया? चला जाओ बुआ ही। का बा? जा बुआ का ले आओ। ई का करे? अरे गन्ना के पर्ची आए भैया, छोलवैया कोई ना, दुइ जने हमरे कहाँ करा जाई? बप्पा जनते हो बेवड़ा मनई, दिन भर पेट टुल्ल रहत हमें। ई तो बात तू सही कहत हो यार। तू जा बुआ के ले आयो। हाँ। अगर वो बिटियावा आई तो हुक ले आयो, जल्दी गन्ना छुल जाई हो। अरे यार, कवन मेर हम जाई, जैसे कब्बो नाई गए हन यार, और जाबे तब का हम कहबे बुआ से? कुल मिला के अपने हिसाब से डील कर लियो, बता दो यार के बाहर के कोनो मेर, ठीक है? हाँ, कब्बो बलावा नाई गए, कहूँ कुछ पूछे लागे तो हम काव कहबे यार? बता दियो कि अपने हिसाब से डील कर लो भैया, हम काव कही यार, बलावा तो नाई गए कब्बो। हाँ। खपरिया ये जरूर तनी भर, अच्छा। लेकिन अपने हिसाब से डील कर लियो, ठीक है? चलो ठीक है, तो हम चला जाई थे ना। हाँ, हाँ। लेकिन ये है कि खेतवा चला जाओ तनी सौकेरे। ओ, हम चला जा, परेशान ना हो, हाँ। पर्चिया तो आइन गवा है। पर्ची आ गए, तो पर्ची और लाग बाटे छोटकी। हाँ। ई गेटो पर्ची आई। अच्छा, अच्छा। हाँ। जाओ अपन कुछ दो चार गैलर अगर काट लेबो। भैया हो, हमरे बस के बात ना है, हमार करिहा बहुत दर्द करत बाटे आज। तो हमहू ना काट पाई पाए। तू यार हमार बराबरी काहे करत हो यार? हम बराबरी थोड़ी करी थे भैया, हम थोड़ी काट पाए, हम तुझसे छोट है यार, हम काट पाई पाए? भैया हो कुल ना, तू चला जाओ, बुआ बड़ा लाओ, और संझा का हो तब चल जी गन्ना काटा जाई। तो बुआ ये खाली छोलबे तो करी है यार, वो काटे अरे तो थोड़ी। भैया हो सजो अइबो तो तू हम मिलके काटा जाई सरी पारी, जल्दी हो जाई। मतलब हम जब तक ना अइबे तब तक ना करबो, यानी हमार हिस्सा है। नहीं भैया, हिस्सा ना, छोट भाई हो, बात का मानो यार। यस होए भैया ना, हाँ। तो ना हो तो ठेका पहिया दे दो केहू का यार। ठेका दे दी? हाँ। पैसा कमा के रखे हो? पैसा तो देबो ना यार। अरे पैसा देबे, अक्को पर्ची गन्ना बिकाना है तो पैसा ला दे देबो भैया हम। गन्नो बिकाए दियो, जो अगला पर्ची आई, तो हम कॉम्प्रोमाइज हो जाई यार, ठेका का देके कोनो में काम करा लीजिए पूरा सब। तो जाओ, कम से कम तीन चार गैलर तो काटिन लेबो यार, यह दुनिया जाबो तो। भैया, हमरे बस के ना है यार, तू एगो मिलजुल के सब काट लिए जाई। अब बुआ छिली है, कोई बिटिया वाली जल्दी भरा जी गन्नवा, तू तीन छोलवा कहूँ कह दिया जाई। ठीक है यार, जाई थे बुआ के लगा। जाओ, जाओ, जल्दी आए भैया, ठीक है? घर के करकट से इतना हम कचाई गएन कि का करी, कुछ समझ में नहीं आवत है हमरे। अरे बुआ नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते, कहाँ रहे हो? अरे ये बुआ टहरत टहरत हम कहें चली बुआ यहाँ टहर आई। अच्छा नहीं ठीक किहो, और हाल चाल बढ़िया है? हाल चाल तो बिल्कुल बढ़िया है बुआ। लेकिन बुआ बिल्कुल आज एकदम चकाचक लागत है, बिल्कुल तैयार बैठे हो, कहूँ जाए का का? कहूँ ना जाए रहा, वैसा बैठी हन घर ही ना। अच्छा, अच्छा। हाँ, तो तैयार तो हम रोज ही रही थे। अच्छा। फुफारा ही दिखाते। नहीं, हाँ, वही लंगिया गए है खरियानवा में। लेकिन ये बताओ भैया कि आज भगवान पूरब छोड़ पच्छो का सतुई है? ई बुआ का कहते हो, हम समझ नहीं पाए। अरे भैया हो, औते औते नाई है, और कुछ काम वाम लागत है, तब्बे आवत हो। अतरा अतरा तो है, छठी बरही पा, तब्बो ना नेवता ना हकारी, तो यार कहाँ? अरे बुआ, वो सब ठान के नाई किया, ने एकरे वजह नाई बलायन। हाँ, हाँ, सही बात पैसा कौड़ी के जाना थे, बहुत ज्यादा दिक्कत पड़ा रहा। हाँ, हाँ। एकरे वजह नाई आए पाएन ना। हाँ। तो हम कहेन लाओ टाइम रहा, तो कहेन चली बुआ हियाँ घूमी आई। नहीं, ठीक किहो, बहुत बढ़िया किहो। तो और सब देखात ना है घरा वाली? अब और घरा में के फूफा तहार कहूँ गए हैं बहलंगिया। हाँ। अब हम तो बैठी हैं ना, और सब अपने खेते बारी में बाझा हुई हैं कामे धंधा में। अब वो घरो बनवावे लागी, चार चार मिस्त्री रखे हो। हाँ, चार मिस्त्री, आठ लेबर। अच्छा। चलो ठीक है बुआ, तो आए ना एक ठो कामे से। हाँ, हाँ। काम ही रहा बुआ ना, हाँ। कि गन्ना कटर रहा। हाँ। तो हम कहेन कि चलो बुआ का चली बुलाए लाई और थोड़ा मदद कर दें तो ठीक रही, थोड़ा जल्दी हो जाई। नहीं, नहीं, ठीक किहो तब। तब चलबो बुआ? अब अपने फूफा से पूछ ले भैया, हम का बताई, जब तक वो कहूँ कही है ना जाए आए, तब तक कहाँ जाई तो आई थे। तब बुआ हम फूफा से ना पूछ पाए, का तू फूफा कहूँ गए हैं? हाँ। तो फूफा आई हैं तो सजोग बात कर लियो हाँ। और फोन मिलाई दियो हमें लगा। हाँ। तो वही हिसाब से हम आए तो का लेके चला जा पाए। हाँ, हाँ, ठीक है? हाँ, ठीक है। ठीक है, तब जाई था बुआ। हाँ, ठीक है भैया, ठीक। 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 नमस्ते बुआ। नमस्ते भैया। चलिए, हमहू लाओ कुछ काम धंधा कैली। देखो ले हाल, गाँव लड़के तो मारिन जीव कच्चा कर दी, डिब्बी डिब्बा उठाए धई दे यार। ये सानी भूसा में ही है, कच्चा है, गोलिया ये था, इन मुँह से मुँह से भी हग दी है तो घास वो सब खराब हो गई। चौवा चांगा खावे न के। बुलेट, हियाँ आ यार। का बे भैया? ई बताओ भैया, हाँ। हम बड़ा होके ये सब करी यार, तू कौने दिन रात काम हो भैया? अरे तो हमें बुआ हियाँ पठाए रहा तो हम ई काम कैसे कह देते हैं यार? अच्छा चलो ठीक है, बुआ आई? बुआ ना आई ने, सुनो, हाँ। गया ना फुफ्फो नहीं मिले घरा, फुफ्फा ना आई रहे। हाँ। तो बुआ कहे ना कि हम सजो बारे में बात कह के और तोरे लगा हम फोन कह देबे, जैसे अगर हमें खाली रहबे तो हम चली आइबे, ठीक है? अब फुफ्फा से पूछिए तब तो आई पाई है यार। अब यार ऐसा ना हो कि बुआ कहूँ ना आवे तो। अब हमें लागत है यही लिए कहते रही यार। भैया देखो, हमरे पास पैसा कौड़ी ना है कि मजूर लगा दी, छिल जाए। हमहू ना मर पाइबे भैया। गन्ना क काम करो, खेतवा सहित बेच दे, हम तो कही थे। ना होए ना भैया। हाँ? तो अब से लाओ कटवा बेच दीन जाए यार, पर्ची वर्ची के उहे ना। अच्छा, वो बताओ, कै रुपया कुंटल लियत बाटे कटवा पे, नकद? कटवा पे आपसे जानो 300 कि 250 ऐसा कुछ लियत है। ना, और तो मिलिया भैया, यार 400 रुपया कुंटल 250 में पड़ता ना, अगर 350 में लिए कहें, हाँ, तो खेत में ही कटा ले जाए गन्ना। कटाई है ना, तब्बो काटे के परी छोले ना, कटा लिए तो भड़वा हम सही देबे, ठीक है? तब भड़वा तो हम दे देबे, जो लागी 2500-2600 रुपया, वो हम दे देबे। तब तो गन्ना हो जाई 200 रुपया कुंटल, तब छिले ही है। तब बताओ भैया, का करा जाए यार, छोलवो ऐसा ना आवत बाटे। यार, बहुत दुविधा में फंसाए दिहो। तब कवन मेर गाड़ी घुस के यार? एक काम करो भैया, तू चलो काटो, हाँ। और हम आई छील बाटे। हाँ, ई बात तो तू हमरे मन का कहो। और छिलबे और संजय के जना दे पूरे गांव भरे में यहाँ। हाँ, और का? कि बौलही गन्ना कटत बाटे, भले पेड़िए हो। हाँ। एक बारी सार लोग आए जाइए, तो कोई 2 रुपया बोझ छील डारो। नहीं, नहीं, सही है। जब 2 रुपया लालच देबो ना, तो हाँ। छील लेइहैं। और एक चीज ही हमरे समझ में आता है भैया। का? कुछ सारे एरिया, एरिया हग्गे बहुत है तब। तुहूँ यार मारो सब मूड खराब जात रहे, खाना वाना खाए, हगे मुँह तक बात जाओ भैया। और तू जाते हो भैया काटे होते तो नहीं ठीक रहा। तुम्हें पता भैया हम करिहाँ से मजबूर हैं भाई। यही मेर काहे करत हो यार? होई के यार, बड़ा से यार हुकुम चलावत बाटे। तो भैया तू का के कहा रहा इतना मेहनत करे कि तहार करिहाँ पिराए लागे यार? कौन मेहनत किया ना भैया? मने खूब मेहनत किया अपने जवनिया पई, हाँ? तब हमें बताओ तो तरीका। कैसे पता नहीं। अच्छा ठीक है भैया, तो जा जो तक काट पाए काटे, ठीक है? और उन्हें देख रहा चलाए, अब हम आइत बा, ठीक है? चलो ठीक है भैया, जा। जा बाबू, तो कचुआए दिए सही कही थे। मारी यो जरा और पाका करी एकदम।